कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? त बहिनी, ठंडी के दिन मा खाए पिए के मजा ही कुछ अलग रहत है। हरियर हरियर साग, हरियर हरियर सब्जी, जवन मन कहै तवन बनाए बनाए खा बहिनी। दुनियन बेथुआ भा बा खेते मा, पलाकी भई बा, सोवा, मेथी, इहै जान लिया बहिनी, समझइन मा नाय आवत कि काव काव बनाई, काव काव खाई। त बहिनी, यही ठंडी मा खाए पिए के फुल मजा लइ लिया जा। यही मारा बहिनी, हम त रोज कुछ न कुछ नवा नवा आइटम बनावा करी थी। का करी बहिनी, अब हमार दूनो देवरनिया अलगाए गई ना। हाँ, तीनों जनी अलगे अलगे होइ गएन बहिनी, होइ गया एक महीना। जानत हया बहिनी, अलगे भले होइ गए है, लेकिन हमरे तीनों देवरान जेठान में बहुत पटत है। कौनो नीक चीज जब हम बनाई थी, त तुरंते अपने ललकी दखिनाही के बलाई थी। हाँ, वन्हा नाई जाथिन, तब्बे हम खाई थी। अब बहिनी इहो बाय कि वन्हनो चाहे जवन चीज बनाए रहे, हाँ, चाहे पकौड़िए छाने रहे, चाहे पराठवे बनाए रहे अलुइया के, तुरंत हमरे लगे फोन कइके बलावत हिन कि आवा जिज्जी, छानत हई, आवा खा गरमे गरम। कुल मिलाए के बहिनी इहे जान लिया, बहिरे के मनई बताए नाय सकते कि हमरे सब अलगे हई, जबले घर मा आइके तीन चूल्हा न देख लिए। त बहिनी ढेर दिन से हमार हेलुआ अउ कचौड़ी खाए के मन कहत रहा, लेकिन उआदा उआदा करत चली आवत रहन बहिनी, कहियो बनावत ही नाय रहन यही ठंडी के मारा। तब आज सूरज भगवान तिनची देखाई परे, घाम वाम निकरा, त तिनची देह में घाम लाग, त हम कहन लावा आज हेलुआ या कचौड़ी बनाइन डराई। 2 घंटा से यही में जुटी हई बहिनी, अबहीं के जाए के बनाई भयन, कचौड़ी छान के धई देहे हई, आ हेलुआ इहे पाकि गवा बा। अरे बहिनी, बढ़िया मस्त रवा के हेलुआ बनाए हई, खोवा बनाए रहन आधा किलो, आधा किलो खोवा डाए हई यही में, और काजू बादाम किशमिश ई कुल मंगाए रहन, उहो यही में डाए हई। अब बनावे त बनाई लिहन बहिनी, मुला पहिले चली ललकी दखिनाही के बलाए ली, तब वही लागे खाई। हाँ बाय हमार फवनवा। आ जरा जाए, हम तो टहलिया करे लागी तो भुलाइन जाई थी कि फवनवा कहाँ धई दिहन। कहाँ धरे हई, कहाँ धरे हई, कौनो वारी देखातउ नाई ना। लिया ले, बिलौजवा में धरे हई, हम तो भुलाइन गई रहे। हेलो, हाँ जीजी, कैसे याद करियो? बेथुआ खोटे चले के बाय? अरे नाही ललका बहिनी, बेथुआ सेथुआ चला जाए संझा खोटे। तब के थुकताई फोन के हऊ जीजी? रे ललकी, हेलुआ अउ कचौड़ी बनाए हई, चली आओ तिनची घरा, आवे तो खावा जाए। अरे वाह जीजी, हेलुआ हमार खाए को मन कहत रहा। आवत हई जीजी, तुरंते आवत हई। हाँ ठीक बा, आवे जल्दी, धरत हई फवनवा। चला ललकी के तो बताए दिहन, लावा अब दखिनाही को बताए दी। हेलो, हाँ जीजी, चलती है घसिया का का? अरे चुप रह तू बहिनी, तोरे सब जनी तो टहलिन टहल देखात है। अच्छा ठीक बा जीजी, बतावा फिर केथू ताई फोनवा करे है? अरे बहिनी, कचौड़ी और हेलुआ बनाए है, चली ना आयो तू घरा, आवा खावा जाए गरमे गरम। अरे वाह जीजी, मजा आई गई। आवत है जीजी, तुरंते आवत है, तलवा मार दी घरा में तय आई। अच्छा ठीक बा, अबे तहलक हम परसत है। हाँ जीजी, धरा फवनवा, आवत है, हम तुरंते आवत है। अरे मोरी मैया हो, हमरे तीनों भौजैयन में केतनी पटरी बा। तब्बे त एनहन हमरे सबका पुछबे नाय करतिन। राम धे बहिनी, तीन बहिन हई, तीनों बहिनियन में यक्कौ मिली का नाय कहती इनके सब जनी कि कभौ फोन कइके बलाइ ली। ने मने हमरे सब ना चली आई बहिनी, त ये सब जनी कभौ बलाइ नाय सकतिन कि पठाई दिए भैया भैया कि जा लेहे आवा, आनी रवा एक आध दुई दिन की ताय। अरे बहिनी, त्योहारौ परे नाय पठौतिन। यस कुछ करी कि एनहन तीनों में झगड़ा होइ जाए, तब बताओ हमरे सबका पूछी हैं। हाँ, इहै बढ़िया जुगाड़ बा। अरे भौजी, का बनावत यहाँ? अरे मोरी बहिनी, ई चुगलाही भतार काटी कहाँ से आइ गए? खवावे के मारा बोलत ना यहाँ भौजी। अरे नाही बहिनी, काहे ना खवाउब? हे आई है, हलुआ बनाए है, ये कचौड़ी छाने है। आवा बैठा फिर खाई लिया, का तोहरेन खाए से घटी जाए? चला भौजी, उहे कहुआवा ना, आई गयन तो पूछ लियत यहाँ, और ना आए होइत ना तो पता न चलत कि तू काव बनाए है, काव ना। बड़ी नीक है ये भाई चुगल खतिनिया, यही से तुहे बलाई। रे भौजी, का मुँह में गुनगुनाती है? अरे नाई बहिनी, इहे कहत रहन ना, ये अब्बा इहे जात रहन फवनवा तोहरे लगा करे। अच्छा। अच्छा नाई फुराई बहिनी। हे भौजी, हम ही कहत हई ना कि का हमही अकेले खाई, जात हई कटोरा ले आउब, एक ठो थरिया, माई के ताई दे दिया, हमारी ताई दे दिया, और वैसे छोटकी बहनियों के ताई दे दियो। ले जाब हमरे सब वहीं खाई लिया। अरे मोरी मैया, देखती यहाँ बहिनी, आपन जुगाड़ है ये ना, माई के बहिनियों के जुगाड़ लगाए रही। लेकिन बहिनी अब काव करी, देखियो लेहे बाटिन, अब न दियब तो जाए बुढ़िया से बताई देइहैं। लावा बहिनी दई दी, दुइ पूड़ी हम कमई खाई ली, अब चले, बोला इनका दई दी, नहीं गौवा भर में जाए के निंदा करिहैं। अच्छा ठीक बा बहिनी, जा फिर ले आवा। देसवा के अइया है बहिनी है, बड़े गुण के बिटिया है जानियो। गर्जी रहत है तो भौजी भौजी करत हिन, और गर्जी नाय रहत बहिनी तो मोटकी। 24 घंटा कान भरत ही रहत हिन बूढ़ा के। ये नहीं सबकी जाति तो हमरा घर में अलगिन बिलगा भई बा बहिनी। नाय हमरे तीनों देवरान जेठान में इतनी पटती रही बहिनी कि गांव भर के मनई देखी के जरत रहे कि भला तीनों देवरानिया जेठानिया में पटरी खात है। अरे वाह जिज्जी, तू तो पूरा कचौड़ी हलवा बनाए है। हम तो जानी मजाक करती है। अरे बहिनी, का करे मजाक करबे? अब बैठा बैठा, वो धरे है मोढ़ा, बैठा वहीं पे। अरे बहिनी, अबहीं के चंपा आई रही। हाँ, काव कहती रही जिज्जी? आई रही होइहैं कौनो चुगली करे। नाही बहिनी, आज तो नाही केहू चुगली उंगली करी नहीं, बस आई रही तो हम कहन बहिनी आए है तो खाई लिए हलवा कचौड़ी बनाए है। तो कहती रही कि आए है तो पूछ लिहू, नाही पूछबई नाही करती। बड़ा नीक सहुरवा बाटे वनका, चले वनका पूछे। 24 घंटा महतारी से चुगली लगावत ही रहत ही भौजाइन के। अरे जिज्जी, ओनही सब जनी की जाति झगड़वा भय है अपने सबसे, नाहीं थोड़ा हुआ थी। ए बहिनी, कुल हम जानत हई, हमसे ना कहा, हम बहुत नीक के जानत हई कैसे काव भवा। लेकिन बहिनी, गाड़ा मुर्दा उखाड़े कौनो मतलब नाय बा, जवन भा तवन भा, चला छोड़ा हटावा, रात गई बात गई। हाँ जिज्जी, लावा गरम गरम कचौड़ी और हलवा खावा जाए। अरे ललकी दखिनही, जानत है, नंदिये बुढ़िये अपने जवन जरती हैं तवन जरती नहीं है, अड़ोसी पड़ोसी जरी जरी राखी होई जात हैं। हाँ जिज्जी, इहे कहा थी सब जनी ना कि गजब यानी कि तीनों देवरान जेठान में पटारी खात है। जराई दे दखिनही, जराई दे, इसे जरी जरी कोयला होई जाए भतार काटिन। ए जिज्जी, जतनाई जराई, वतनाई जरावा जाए। हाँ, हाँ, ललकी सही कहत है। अच्छा बहिनी, लावा परसी हाली हाली, खात जा ना, अब सेराई जाए। हाँ, बतलाई के चक्कर में। लावा पहले बूढ़ा के ताई एक टिफिन में हलवा और एक टिफिन में कचौड़ी निकाल के धई दी, तो वही लागे अपने सब खावा जाए। हाँ, धई दिया जिज्जी, धई दिया। अरे बहिनी, खान तो बहुत मजा आई कचौड़िया हलवा, मुला जाड़ के मारे एकदम हुरहुरी छूट गए। ए, काव कहत यहाँ जिज्जी, यही तपतावा बार के न तपाए दे होतू, तब हम तो कांपई लागित। वैसे जिज्जी, बहु मजेदार कचौड़ी बनाए रही और हलवा बहुत लाजवाब रहा। जिज्जी, अब चली, गेदहरवा स्कूलवा से आई गवा होइहैं। हाँ, अब खाए खाए थरिया वरिया छितराई गई है कुल मिला। जाई बर्तन वर्तन धोए ली हाली से, और समकेरे हमहू चूल्हा उल्हा बारी। हाँ, हाँ, चला बहिनी, चला, चला, जा, हाँ, समकेरे टहली कइ लिया जा, बहुत जोर जाड़े हुआ तबा। हाँ, चलत है, ये छिमी लाए है खेते से, निकोल लेबे और बढ़िया मस्त चटकोर निमुआना और भात बनाउब और रोटी फोटी बनाउब ना। ठंडी में, हाँ, का जानी के आटा साने के रोटी बनावे। ठीक बा जिज्जी, फिर चलत है हमरे सब आए। गजब तीनों बैठती बाटे, कैसे झगड़ा लगाई कि तीनों कटी मरी जाए एक कई में। हाँ? जाई बहिनी, एक ठो कटोरा ले आई भीतरिया से, यही तब तक लगा मटरिया छील ली, तब वही लागे जाई। हाँ, मिली गा मौका, चलत हई हम मढ़वे लुकवाई के धई देब। हाँ, अब होए महाभारत। अरे मोरी मैया, हमार मढ़वा का होइगा? ए बहिनी, घर में गयन तो रहा, और घर में से निकलत हई तो मढ़वे गायब होइगा। कहाँ का चोर आई गए दादा, एतना जल्दी हमार मढ़वा चोराई ले गए। अरे भौजी, का हेरत यहाँ? अने चंपा बहिनी, बैठे वाला मढ़वा यहीं धरे रहन, जैसे घर में गयन तैसे गायब होइगा। ओ हाटी से मंगाए रहन बहिनी, वका 3000 में। भौजी, हम जानी थी तहार मढ़वा कहाँ बा। अरे बहिनी, कैसे तू जाना थू? काहे से हम देखे न भौजी, जे तहार मढ़वा लई गवा है। अरे बहिनी, तब तो तू खाली वका नाव बताई दिया बस, अब्बे वका दुनिया पचहर यही लागे हम काढ़ी लियब। अरे भौजी, अब हम का बतौबे करी, कैसे बतौबे करी, हमरे समझई में ना आवत बा। अब्बे बताई दियब तो तोहरे विश्वास ही न पड़े। नाही, नाही, तू बतावा बहिनी, हम विश्वास करब, काहे ना विश्वास करब? अब उनका भतार काटत तो अब हम भतरा उतार दियब। रहाई दिया भौजी, का बताई, अब्बे तू फुरे न विश्वास कर। बताई दियब तो जाए के चुगली कई देबू, कहबू कि वनही बताई नहीं। नाही चंपा बहिनी, तू अपना के एकदम न डेरा, हम तोहर नौवई न लियब। खाली बस हमसे तू बताई दिया वकै नाव कवन भतार काटी चोराई के लइके गए हमार मोढ़ा। एतना महंग हम बतावा गुवाहाटी से मंगाए है वका। हे भौजी, जानती है तोहर मढ़वा के लइगा है? ओनही ललका भौजी। काहे? लाग गा तोहरे झटका। हम जानत रहन तू विश्वास ना करबू, एक मारे हम बतवइया नाई रहन है। हमसे कौन मतलब बा, चाहे तोहर मोढ़ा हेराई जाए, चाहे घर हेराई जाए, चाहे जवन हेराई जाए। ए बहिनी, ई तू काव कहत हया? ललकी ई ऐसा नाई कह सकत। रे भौजी, यह तो तू जानतिउ ना, तू तो जानत हू कि हमार देवरनिया बड़ी नीक है, हमका बहुत मोहाथिन, बहुत मानथिन, हमार बहुत इज्जत करथिन। लेकिन तोहार देवरनिया ऐसी है ना कि तोहरे पीठ पीछे तुहका लूटि खाइ लिहैं। हाँ, जानत हया भौजी, ललका भौजी और दखिनहा भौजी तोहार एतनी बुराई करत हिन, एतनी बुराई करत हिन गौवा भर मा कि तुमसे का बताई। जवन जवन बात तोहरे बारे में बतलात ही दोनों जनी कि तू सुनि लेबू तो बेहोश हो जाबू भौजी, बेहोश। आही रे मोरी मैया, यकै मतलब एनहन ये सही भतार काटिन कि मुँह मा राम बगल मा छुरी। ए बस भौजी बस, उहै जानि लिया। तोहरे अगवा मिठुआइ मिठुआइ बोलत ही, और तोहरे पछवा केतना चालि चलत ही तोहरी ताईं इनके दोनों जनी, हमहिन जानी थी। आही रे मोरी मैया, भले किहू बहिनी आज तू बताइ दे। हे भौजी, जब तू गई हू कटोरवा लावे, त ललका भौजी यहीं कहीं ताकत रहिन हो, वही कोनवा कहीं। और जैसे तू घर में हालियो, तैसे मढ़वा लइके भाग गई जल्दी से। हम अपनी आँखी देखेन भौजी, अपने आँखी तब बतावत हई। हाँ, दूसरे कहे बाती विश्वास नाय करी। आही रे मोरी मैया, बतावा बहिनी, एन्हन भतार काटिन का हम एतना सही समझत रहन, एन्हन एतने धोखेबाज निकरिन। हमरे साथे बेईमानी। रहा ललका दखिनहा भतार काटव, यही लागे हम आवत हई, अब्बे तोहरे दुनो जनी के भद्दरा उतार लिया। देखी बहिनी, काम होइगा, चला अब चला मजा लिया जाए। आही रे मोरी मैया हो, फुरै यह ललकी लाए बा हमार मोढ़वा, देखा अंगनवा में लाए के धरे बा। चटिनिया भतार काटव, निकल ललकी चटिनिया, निकल बहिरे। अरे मोरी मैया, अरे बड़की जीजी, तुहैं का होई गवा, काहे एतना गुस्सानी है? चटिनिया भतार काटव, बेमंठिनिया, जीजी हमका कहियो ना। अही रे मोरी मैया, हमरे बड़की जीजी के भूत ऊत त नाय पकड़ लिहिस? तोरा भूत पकड़ लिए चटिनिया भतार काटी। रे जीजी, ई का कहत हया तू? आय? चटिनिया हमार मोढ़ा चोराए लाई, चोराए के लाए के हियां अपने अंगना में धरे है। अब कहत हया काहे कहत है? ए मोरी मैया रे, ई के लाए के धरे बा हमरे अंगनवा मा? एका त हम देखबै नाय किहन एक्कौ दाईं। चटिनिया चोराए के लाई हुआ अपने, तके कहत हया हम देखबै नाय किहन। नहीं जीजी, विश्वास करा, हम नाय लइके आयन। अरे ललका जीजी, का बा तोहरे घरा गोहारी ऐसी लागी बा? देखत है रे दखिनाही, बड़की जीजी काव काव बकती हैं। आई गई चुगलखोटिनिया, आई गई, जवन घरे घरे हमार बुराई बतलात ही। अहि रे मोरी मैया, ई बड़की जीजी काव काव बोलत ही। ए उहे तो दखिनाही हमहू नाय समझे पावत हई। केहू का जनी बड़की जीजी कान भर देहे बाय। हमहू के लागत बा हो ललका जीजी, बड़की जीजी बहुत तगड़े में गुस्सानी है। से तोन्हन दोनों से हमार नाता खतम। तोन्हन दोनों अपनी राही, हम अपनी राही। अरे बड़की जीजी, बात ही का भय बा, कुछ बताउबू त? चटिनिया, तू हमार मोढ़ा चोराए लायो। आ ये जौन घुघुट्टाहा हई, ये घरे घरे हमार बुराई बतलाथिन। बतावा, अब तोहरे सबसे हम रिश्ता राखे लायक रहि गए? समझे जीजी, कवन कसम खाई, हम ई मोढ़वा नाय लइके आयन है तोहार। अच्छा, हम लइके आवाइन कहुआ त हम तुमसे मांग के ना लइके आई थी। चटिनिया, चोराए त लायो, का पूछबू? ए बड़की जीजी, कवन कसम खाई, गांव भर में चाहे जैसे चला पुछाई दी, हम केहू से कुछ ना बतलानी है तोहरे बारे में। ए चला चला, खूब जानी थी तुमका नटुल्ला घुघुट्टाहा। ए जीजी, औकात में रही का बताई दिया थी। हाँ, बड़ी हुआ त बड़ी खान रहा, जेठानी हुआ त जेठानी खान बोला, नटुल्ली फटुल्ली बनौबू ना, त अब हमहू भैंसिया कहब। हाँ। कहब तो, एक दाईं नहीं हजार दाईं कहब, नटुल्ली, नटुल्ली, नटुल्ली। तू कहबू त हमहू कहब, एक दाईं नहीं हजार दाईं कहब, मोटकी, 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 मोटकी भैंसिया, मोटकी। अब मजा आई। अरे ललकी चटिनिया बेमंठिनिया, जुल्फी काटे बहुत तहरे रंगबाजी आवत है, भतार काटो। अबहीं हमका जनतिउ नाय, नीकी में नीको है, बेकारे में बेकारो है। हो देखा बहिनी, जतने नाय बोलत है वतने ये मोटका कपारे चढ़ी जाती। कपारे पर अबहीं नाय चढ़ी है, अब्बे चढ़त तोहरे सुटुक्काहा पतरका। काव काव कई के आए है अपने नैहरे में, कुल हम जानी थी। ओ देखा ये ना कई मोटका का भैंसिया का। का जाना थी मोटकी, का जाना थी? हमें जाना थी तो हमहू तही का जानी थी। तही काव काव किहे है, कुल हमहू जानी थी। अरे मोरे राम हो, हियाँ का हुआ तबा? ए जाती रही भतार काटो पढ़े, पढ़े के बहाना कहाँ कहाँ साइकिल लेके उड़ती रही, हम सब जानी थी। हाँ मोटका भैंसिया, तू जाती रही घास छोले, कौने कौने अरहरी भलती रही, कौने कौने गन्ना में लुकाती रही, हमहू जानी थी। अरे मोरी मैया रे, ई कुल का बकती हैं एनहन भतार काटी। ललका भतार काटा, चटिनिया। ऐ चटिन, तै बेमंठिन मोटकी। अरे मोरी मैया हो, गजब मजा आइ गए। भला बैठती रही तीनों जनी में, यस झगड़ा लगायन कि अब इनके सबका पटाइन का नाई ना। चला, अब तू सब जनी झगड़ा करा, हम लियब मजा रुआ जाए।